कहा थे ना, अगर जो बूढ़ा खातिर ना कुछ भी करब और उनके बिटिया खातिर कुछ भी करब, रामजरे नाम नाई होई जिज्जी, चाहे तो अपन जनवो दे देब ना, तब वो कहिए तो का करे है। आ सही में दखनैया सही कहा थे, बिल्कुल सही कहा थे ते। आ एक्के बूढ़ ना है, कुल बूढ़ है सब होत हैं। पतोह के बिटिया थोड़ी ना समझती है। अरे बिटिया ना समझे, पतोह तो समझे। बे जिज्जी, तू जैसे के कहा थे, वो सस मनइन का दादा। हाँ जिज्जी, राम जाने जानता है बूढ़ा का सस के हैं, कौने जमाना के हैं, हाँ? लेकिन ए जिज्जी है, हमरे लगे अपने पतोहियन के ई में ना करा जाई ना, हमन अपने पतोहियन के खूब माना जाना जाई, बिटिया नाइन एकदम। अरे तब मने कौन है, अपने पतोह के बिटिया समझे, बिटिया है। आ का देखना, मने बिटिया नहीं समझब तब का समझब? अरे हमन अपने बुढ़िया लोग के खानी नाई है, हमन नई चुके बूढ़ है, हाँ। हाँ जिज्जी, सही कहा तो। तो हे जिज्जी, गाना गाओ, मने ये कुल बात करबो, अच्छा गाओ आओ जिज्जी, कौनो नीको गाना, हाँ। हाँ जिज्जी, कौनो गठाव उठाव गाना, मजा आवे कौनो। हाँ, हाँ, गठावत है माई लोग, हमें पता रहता रे, सब जनी ये कहबू। कौन गाना गाई? दीदी, रक्षाबंधन वाला गाना गाओ कौनो, अच्छा सुनाओ। रक्षाबंधन वाला गाना ना गाए रहो ढंग के, तो आज निया गाई लियो। बिल्कुल सही कहा था तुमने, हाँ, गावत है। तो सुना, हम गाई था। बहना ने भाई के कलाई पे, बहना ने भाई के कलाई पे प्यार बंधा है, प्यार के दो तार से संसार बंधा है, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बंधा है। बहना ने भाई के कलाई पे प्यार बंधा है, बहना ने भाई के कलाई पे प्यार बंधा है, प्यार के दो तार से संसार बंधा है, प्यार के दो तार से संसार बंधा है, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बंधा है। बहना ने भाई के कलाई पे प्यार बंधा है, हाँ, प्यार बंधा है, प्यार के दो तार से संसार बंधा है, प्यार के दो तार से संसार बंधा है, रेशम की डोरी से, रेशम की डोरी से संसार बंधा है। ए रामा जी, तो फोन आवत बा हमार। हमार ना आयो, ललकी के फोन आवा। हेलो, हेलो, कौन? हेलो। हेलो, हाँ, हम तुम्हें पहचानत नाई है, के हो? का बताई, हमार करेजा, तोहर जानू बोलत है। हमार? ये दहेजरा पूत है, हमार शादी होइ गया बाटा, ठीक बाटा, ई रॉन्ग नंबर बाटा, कहू के लगे और मिलाई दिए हो गलती से फोन। जा, सही नंबर पे फोन मिलाओ, काट दियो। नाही, नाही जानू, एकदम, एकदम सही नंबर पे फोन मिलाए है। हम तो चाहते रहन तोहरे लगा फोन उठे, सही जगह ही फोन लगाए है हम, काहे कि तोहर आवाजिया इतना मीठ बाटे, तो तोहर चेहरवा बहुत खूबसूरत होई। कहा था ना, हमार तारीफिया करे बंद कर, हम जानते हैं हम बहुत खूबसूरत, हमार आवाज बहुत सुंदर बाटे, हाँ। वाह, वाह, हमार करेजा, हंस के ना हमार करेजवा निकाल लिहू तू तो। केतना, केतना खूबसूरत तोहर हंसी बाटे। एकदम ना तोहर ई हंसी में ना बहुत मीठापन छुपा बाटे। और कहू के नाई दिखात, सिर्फ हमारे दिखात बाटे। ये दहेजरा पूत, हमार शादीशुदा में है, ठीक बाटे, हाँ। आ का भे रे ललकी, कौन हो दहेजरा पुतवा परेशान करत बाटे, हाँ? आ जिज्जी, पता नहीं के हो कहत बाटे, तोहार बहुत मीठा आवाज बाटे, तू बहुत खूबसूरत लागेलू, तोहरे मीठा आवाज में मीठा छपा बाटे, पता नहीं का वगैरह वगैरह कहत बाटे जिज्जी। ला दे, ला दे, फोनवा स्पीकर डाल तो, देखी दहेजरा पुता कौन है। हाँ, हाँ, ललका जिज्जी, ऊपर ऊपर के स्पीकर करत, देखी कौन दहेजरा पुत हमरे जिज्जी के परेशान करत बाटे, हाँ? ले, स्पीकर कइ दिहिन। हे जानू, इहे मना कहत बाटे ना, मोटरसाइकिल लइके आई और तुहें उठा भगा के लइके चला जाई अपने घरे, करेजा हो। ये दहेजरा पूत, हजा कटाऊ नहीं का, तारे घरे माई बहिन नहीं है, दहेजरा पूत, जर हमरे बहिनिया के उठा के लइके जावा, दहेजरा पूत नहीं का, हाँ? आओ, आओ, देखी कैसे उठा के लइके जाबा, ऊपर ना गोड़वा टंगरिया चीर देब, ठीक बाटे, बीचे बीच, हाँ। ये जानू, तोहरे बहिनिया के तो और मीठा आवाजिया बाटे। ए, दहेजरा पूत, का कहत है छिनरऊ, हाँ? मेहरऊ, बहुत ज्यादा ना, बहुत ज्यादा बोला ना, नहीं फोनवा में घुस के मारा, बताइ देत हई। अब हमें पता चल गया। आ जानू, हम तोहरे पीछे नहीं, तोहरे बहिनिया के पीछे रहब। का नाम हो तोहरे बहिनिया के जानू? या छिनरा मेहरा, कहा थे बहुत ज्यादा बड़बड़ाओ ना, हाँ, जवनिया बहुत ज्यादा ना घेरवाओ, हाँ, नाई तो ना राम और राम कहा थे, ई फोनो में ना आँखिया न मुँह नोच लाइब, हाँ, हथवा डाल का। कहा थई ना जानू, तू ई मेर बात ना करा करो, हाँ। हे जानू है, कहा थई ना, हम जो आइब ना, तुहूँ को उठा के लइके जाब, तोहरे बहिनिया को उठा के लइके आ जाब, हाँ। ए दहेज पूत, हजा कटाऊ नहीं का, छिनरा मेहरवा है, बहुत ज्यादा बोले आवत बाटे। अब कहा थई ना, आ जाब ना तो तहार टंगरिया चीर दियब, हाँ। बहुत ज्यादा जवनिया जब निकलत बाटे ना, जिभिया काट दियब तहार कैंची लइके, हाँ। तब खनन खनन करिया। ए दहेज पूत नहीं के, कहा थई ना, फोनवा रख देना, पुलिस थाना में केस करब तहार, हाँ। अरे बाप रे बाप, ई कौन चुड़ैल बोलतिया? अरे आवाजिया से करवाहट अपन महसूस होत बाटे। दादा काटी फोनवा नाहीं तो सही में, सही में ई बवाल करी। अबहिन जनते नाहीं हम दहेज पूत है, हाँ, नाहीं तो कहा थई ना, काटे द्या फोनवा। रख फोन रख, दहेज पूत नहीं का। अरे मोर बपई हो, काट दी फोनवा नाहीं तो नगिनिया डस ली हम्मे। कतना दूर मिली, कतना मीठा आवाज बोलत है, नगिनिया कतना कड़वा बोलतिया। Hello, hello, hello. लागत बा दखनैया तोरे डर से काट दीस फोनवा।